इन्हन ससुरवन कौनो काम नाहीं करतेन, हम अकेला ही बनाई। इन्हन के चलते ही अभी बताओ, सारन की तो रहबा कि तो ना रहबा। सारन के कही तो बियाह शादी कइले तो एक मिली आए, सुनता ही नहीं आए जाता ही। अब सरऊ बताई, हम अकेले सरऊ मरी रही, तू सब बतावा खाबे ना? हाँ? चला खाई के बस मोबाइल लेके देखत परा रहा, ये कुल देखा कुल कैसन भवा जाता है। अगवार पछवार कहा साफ कैले ही करते नाई। अबे यार, हमार पारी है। चाहे जेकर पारी हो, ओसे कौन मतलब ना, चल पहले खेला। यार, के केला धरे बाटे? अरे यार, हमरे बाबू रखे बाटेन, गा बाटेन खेते। हम चाट खाई मोटान बाटेन, हमका सब देवे नहीं करते हैं। चले, ये चोरा घली क्या? ये लकड़ी का बाटे, कुल गिने बाटेन वो। का करी के दादा, मूस खा ले क्यों? आई देखत है, इतना पक्का पक्का केला बा, देखत है। अबे देखावा यार। अरे यार, यार, मन कहा ते तोड़ ले, लेकिन बहुत हरामी है बुढ़ऊ सार ने। मैं तोड़ ले तब। नीचे में मत रखा, नहीं तो ऐसे कदर नहीं करते, नहीं, यहीं कदर खटिए पे, यहीं रख देते। फेंक दे। अरे बुढ़वा बहुत हरामी बा, केलवा वाले कुछ खाए ना देते। चलो खेला यार तू। ससुरे बैठा हुआ, इन्हन के देखे हमार खोपड़िया उल्टा था और कुछ नाहीं। काम धाम नाहीं करते ना तो खोपड़ी में उल्टा था। अरे राम हो। करे यहाँ बैठा बाटे तई? का करी? तो कौनो काम नाहीं रहता है? कौन कमो करी, तोरी तरह घाम में जाके अटक के मरी हम। जब कहे सारा चला बनाए सबेरे हुए तो तू 5 बजे और रहा, 5 बजे, 6 बजे ले। हाँ, धान कटिया कपारे, रात में मोबाइल चलाओ 12 बजे ले। 4 बजे उठा देत है, नींद ना पूरी हो जाती हमार। तो रतिया का करत है ससुर? सोइत तो। सोवत है, मोबाइल चलावत है। 10 बजे तक चलाइत बस। 10 बजे चलावत है। कौनो काम करना, काज केलवा का बा? जल्दी पानी पिए। केलवा खाए उठी। करे ससुर, केलवा खाए ले, केलवा खाए ले जात है। का करी? चट लवंडा बोला कि बैठा रहा कर, खा कर। इतना देर भूख लाग रही, खाना भूख लाग रही, खाना ना बने रहे मम्मी तोर। खत्म हो गए, बिलार खा ले। बिलार खा ले, केवड़ा मारा ना दे, जब घूमत जाब मोबाइल, सब ध्यान रख का करत जाब। मोबाइल ये। मोबाइल। तो आप मोबाइल सरो ना, इसी रस्सी से पहुंच जाओ। ओकर बैटरी खराब है, मोबाइल चलता ही नहीं। ना बनवाओ ससुर, कुछ ना बनवाओ। घूमे ला खैरन की नहीं सारे। रुपया लागे बस। एक रुपया न दे। समझ में आई? जय ससुर पानी ली जाओ, पियास लाग बाटे। सबेरे में गवा है, पानी लिया। जा यार, पानी ले आओ यार। तो का इतना प्यार खिया, खिया पिया तो रख, जा पानी लेके आ, दोस्त है। पानी उनी ना लिया भाई के, पहले से। बाबू, खलवा वाला कट गयो है? हाँ, मोहे कवर आने खलवा वाला कट गया है। छोटका वाला बनाए गयो है। हाँ, बनाए गयो बाटे। ओकर दावे बाटे, के कहत रहे तोर दोस्त है, कौनो ना सहेजे रहे ओकर दावे के? हाँ, ये उमेश। हाँ, बुलाए दे, दावे दे ही। करे गुड़वा का बा? अरे, कल हमारे एक जन दोस्त आए रहे, मांगत रहे, दे दी। बैठ गया गुड़? पेरे के रहा ससुर? अरे, बेचारा पियासा रहा, कस द घरे ले जाए, दो तीन भेली लेके बस। दे दिया? हाँ, दे दे। ए, धन्य हो, धन्य हो। हम बनाई चारों ओर से लइया, लइया, तुसे बिगाड़ा। खा लेता नहीं है, एमे का बा? हाँ, खा लेता। का बा, पानी पी जाए के? कुल मजाक लगा बा। बन्हनवा इतना नहीं रहा। तू बान्हे रहा बन्हनवा? सिखाए रहा हमका। घरे रह बन्हना ना बने तो तू? कैसे बने ये तो हमका का पता? कौन काम कहा तू? हम का ये लूडो खेले काम करे। बस ये देखा, हम जाने तो पहले भेज दे, फिर कैसे अड़ के उड़ जात हमका का पता। चाहबा ससुर कुल कइ लेबा, लेकिन करता ना है। हम उसे अपने लड़के के अपने नान ना रहे, ऐसे बनना ना, बने बहा देत रहे। समझा कि नहीं? तब तो तू ही बनाई लेबा। हाँ, मजाक लाग बा। का करी? पहले पानी पी ले, तब बोला। ओका सारे आज खींचा है, मार दिया। ले रे, धर ओका। ढाक दे। कहा तही? हाँ। एक ने तो आ रहा रिश्ता बादशाहपुर से। करबे बियाहवा? हम बियाह ना करब। करे बियाह ना करबे? ना। अरे सरवा कुल लोग कह दिए रे। काहे ना करबे रे? कब तक तोके जिया बता, कब तक हम जियत रहब? अब अहिने देख लाठी लेके धरे ही, कैसे कैसे 10 बोझ बान्हे ही, बस गिन के बान्हे ना पे, बान्हे ना पे एको बोझ। खियावा चाहे जौन खियावा, पैसा तो जाई हम कमाई। पैसा ना दे बच्चा, जौने पलान बाटा तू करा चाहे जिन करा, करबा त हिसे पूरा लगाउब, नाहीं त हम दइ देब दूसरे के, बाँट के बैठ जा। बुढ़वाई जाए, एक लोटा पानी दे, हम पड़ोसी के दे देब, समझा कि नाहीं? तोका देब ओब ना। ये कुल देखता ना, कुल बेच देब हम। अरे बेच देबा, बेच देबा, साथ देब ई लठिए के। तो पैसे वैसे ना देबा, कैसे कमाई अपने, वैसे कमाई? कमाई के हमें देबा तू? हमें भी तू बनाउबा? हमें देबा तू? नहीं। हम का करब ओकर लइ जाके? तोहार पैसा कौड़ी हम का करब? सरऊ करा, बियाह कइ ले, न सही घरे से हन, कइ लेबा तोहार चले, ना त हमारी जाब सुर के पूछे न, गाँव वाले न पूछी। हम अकेले। कैसे ही टहरब और का करब? शादी ना करब लेकिन। काहे ना करबे? हैं? शादी करा, मेहरारू एक से एक टेंशन है, ले आवा, हाव ले आवा, पैसे कंगाल भा बाटी हम। कंगाल भवा सर, काई लेता? हम गर्ज कहा देखित। करे जा करा, चाहे जिन करा, हम जात ही, चला आया भाई संझा के, ओकरे बाद बनाइ लिया, करा चाहे जिन करा। बननवा के बनाए? बननवा बनाया सरऊ तू, कितना बनना बा, बनना बनाया, 50 बनना बनाया, छोटका खेत पूरा बनाइ जाइए। अब बियान दाई ले भाई, समझा कि नहीं आए? पानी चलत है। चार हट बनाए बाटा। जवन बा, बनाई ले है। ये तो चार ही बचा, 14 बोझ बान्हे, वो 10 बोझ बान्हे है, चार बोझ चट बचा रहा, चार बान्हे के। बहुत तेज घाम लागे ले कर, पानी न लियो, वही लीडो फीडो खेलत रहा, बच्चा लवंडा लफाड़ी बोला, का करब हम? यारी बगली दोस्तों के त्यान का लवंडा लफाड़ी है। लवंडा लफाड़ी घर थामत है ने। भैंसी के पानी पिया है? नाही। काहे ना पिया है बता? सारा भैंसी के पानी न पिए, ई भैंस गोरू जी जाले। हमारा बेच।